जाबो। महतारी होइके आशीष दीत है कि हे बिटिया, कौनो बढ़िया घरे जाओ के तुम्हें खुश रखे बिटिया। हमार बिटिया हो। जल्दी जल्दी से यहाँ से निकल जाइत है। अपने बिटिया का अपने नहीं कलेजे टुकड़ा का हम दूर करा चाहत रहे, लेकिन का करी, मजबूरी है, मजबूरी। भवानी काटा तो हमका घरे न रह देते अगर बिटिया के न छोड़ के जाते न। हे भगवान, काहे हमरे बिटिया का दूर करे के पड़ता है? छुटी जइहैं पापा के अंगनवा, सजना लई जइहैं गवनवा। छुटी जइहैं पापा के अंगनवा, सजना लई जइहैं गवनवा। अरे मामा मम्मी रोवै दुआरा पे पापा, घरवा मा मम्मी रोवै दुआरा पे पापा। रोई रोई करै कन्यादनवा, सजन लई जइहैं गवनवा। छुटी जइहैं पापा के अंगनवा, सजन लई जइहैं गवनवा। का बताई बहिनी, ना आदमी मुहाई, ना सास, ना नंद, एक्को ठो औलाद नाय दिया भगवान। का दे तू बांझियो, बांझियो। जान लियो बहिनी, वही घर मा हमार एक ठो औलाद भी ना, कौनो मान सम्मान इज्जत नाय है। कोई हमका नहीं मुहात। आए भगवान, काहे नाय हमका एक्को औलाद दिया? भगवान हमका एक ठो बिटिया दे दिया होते, हमार कोखिया तो उजियार होइ जात है। ई तो ना रहत कि हम बांझ हन, बहिला हन। जे के ताना माना नाय सहे, तेहू हमका ताना मारत है। अरे मोरी मैया, ये तो कहूँ जैसे बच्चा के आवाज लागत है। कहाँ बच्चा रोवत है? अरे मोरी मैया, यह देखो, ई तो हमरे अगवै परी है। ई तो बिटिया है, बिटिया। हर बेंड और बेंड लगाई ही लागत है। हाय रे दादा, केकर बच्चा हुआ आखिर? ला देखी ता। ए बाबू, बाबू, आव, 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 हमार बिटिया रानी, काहे तू रोती हो? आव, आव, आव। ए रे मोरी मैया, केकर बच्चा हुआ आखिर? ई सड़की पर के बहाई गवा है। हाँ, लो, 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 लो। हे बाबू, बाबू, हे बाबू, काहे रोवत ही बिटिया, काहे रोवत ही हो? कोई इधर देखातो तो नहीं है, आखिर केकर बच्चा हुआ है? के छोड़ गवा लावा है? हैं? सुनसान रोड पर यहाँ, बताओ ले हाल, हैं? लागत अभी जन्म भवा है यहाँ के। हाँ, कई दिन के बच्चा रहा दादा, इतना दूर के छोड़ के चला गवा। हाय रे मोरी मैया, कहूँ चारों तरफ तो कोई देखाते नहीं है, इधर कोई नहीं देखाता है, दूर दूर तलू निगाह मारित है। हाँ, लागत है भगवान हमार सूनी गोद भर दीनी, यहाँ जान लियो हमें जिए का सहारा मिल गवा है। हाँ, एका अपने घरे ले जाइत है घरे। ओ लो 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 लो, बाबू हमार बिटिया रानी, हमार जिए सहारा मिल गई है, बाझिन के नाम कलंक हट गवा। हाँ, हे भगवान, ऐ, चलो तोका यही अच्छा लाग हुई तो हमरे गोद में डाल दिया हो, कौनो बात नहीं, भले हम नहीं पैदा करे ना, अपने सीने से लगाई के रखा। चले हमार बिटिया रानी, चले। जिनी रोवा गोदी कई ललनवा, सुबेरे गुना गुनवा देवाई देब। झुनु झुनवा देवाई देब, झुना झुनवा मंगाई दे। जिनी रोवा गोदी कई ललनवा, सुबेरे झुना झुनवा मंगाई दे। सासू अम्मा, हे सासू अम्मा, सासू अम्मा हो। आय रे मोरी मैया, हे भतार काटी, तू तो गई रहा कंडा लकड़ी लावे, ये तो बच्चा लिया आवत हियो, हैं? न फूलियो न पटकियो, कब होइगा तेरे बच्चा? आय रे, हे अम्मा, आय हमका तो लागत है भौजी, कंडा वंडा नहीं आने गई नहा, गई ना अनाथ आश्रम से बच्चा लावे, अनाथ आश्रम से। हे भौजी, खबरदार जे एको कदम आगे रखियो, समझियो? अपने तो पैदा कहीं नहीं पाए, अनाथ आश्रम से बच्चा लेके आए नहीं, न जात न पात पता कवा हो। ए मोटकनो हथिया, कान खोल कर सुन लियो, जहाँ से लेके आए हो बच्चा वहीं से जाओ, छोड़ आओ चुप्पे। हाँ, हैं? अपना पैदा करे तो जानी, अनाथ आश्रम से बच्चा ले आए नहीं उठाई के, हैं? ई घर हुआ है, कूड़ा कचरा ना हुआ है, समझी कि नहीं? जहाँ से मर्जी से उठा के ले आओ, हैं? बझिनियो नहीं का, हैं? यह मने दुनिया का का कहबे, न फूला न पचका, हैं? कैसन बच्चा इनके होई गवा है, हैं? केकर हुआ रे खून, केकर खून लेके आयु है? ए सासू अम्मा हो, देखो अनाथ आश्रम से बच्चा नहीं लेके आना है। हाँ, ई तो हमका वो सड़किया पर मिला रहा, कंडा लेके आवती रहन। हाँ, देखो मिली रही, वो रोवत चिल्लात रही, हैं? तो यही से उठा लायन। हाँ, देखो हमका तो लागत है कोई बिटिया नहीं चाहत रहा, बिटिया होई गए तो ओका छोड़ के चला गया रहा, तो सड़किया मिली, हैं? तो एक इंसान हुए के नाते हम उठा लायन। ओहो, वाह रे भौजी वाह, और दुनिया में ये कोई के नहीं मिला, इनका बच्चा सड़किया पे मिल गवा। देखिए रे अम्मा, देखियो कैसे बहाना मारती है। हाँ, हे अम्मा, भौजी से कह दिया बच्चा घर में नहीं रखे था। ए सासू अम्मा है, देखो भगवान का हमका यही मंजूर रहा, तो भगवान हमरे गोद में डालिन ही, तो हम अपने से ना दूर करबे। हाँ, देखी तो हमका क्या दूर कर सकता है, समझियो? ले जाए का दूध निप्पल में पियाइबे। हे भौजी, हे, लौटो, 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 कहाँ जात हो अंदर लिहा, हैं? पता नहीं काकर पाप आए, हैं? हे भौजी, लौटो, लौटो। अरे हमार गुड़िया रानी, चले, दूध डाल दी तो पियत है, देखी तो तू का, के हमसे दूर करता है। बिटिया, अबे तुम्हार पापा अइहैं, तो पापा के साथ तुम्हें ले चलब, कपड़ा लाई देब नुआ नुआ। हाँ। ए अम्मा हे, देखियो भौजी का, देखियो कैसे जबरदस्ती करिन ही, हैं? पता नहीं केकर बच्चा हुआ उठाए लाइन ही, हाँ, न जात न पात के पता है, हैं? बतावा ले हाल, कैसे वका गोदी में चिपकाए ही, चलो दूध पियाइत है, हैं? हे, हे, हे अम्मा हे, देखो, ई तो बहुत गलत करिन ही भौजी। अरे बिटिया, तू काहे टेंशन लिया थी? आवे दे बेटवा का, आवे दे, उनका भद्दरा उतरवाई लेता है, हाँ। मलकिन, हाँ मलकिन, ला ला टिफिन उफिन दे, ड्यूटी जाई। अरे बेटवा, वाह, आई गयो टाइम से नहीं। तुमका पता है कुछ कि नहीं, तोहार मलकिन आजकल का करती हैं? अरे अम्मा, हमार मलकिन आखिर का करिन ही? बोलबो तो बतइबो तो, हैं? काम वाम नहीं करते तो बताओ, तो उनका हम बताई अच्छे से नहीं। का भैया है, हैं? बतावा ले हाल, भौजी हुआँ अनाथ आश्रम से बच्चा ले आइन ही, हैं? तू सलाह वाला दियो रा का, हैं? पता नहीं ओकर जात न पात के पता है। वह बिटिया लाइन बिटिया, दियर कुल्ले रुपया पैसा लागी बियाह गवन करे कहीं, हाँ, अपना तो नहीं पैदा कर पाई, हैं? अनाथ आश्रम से बच्चा ले आई। का कहा तू रे अम्मा, हैं? अनाथ आश्रम से हमार मलकिन बच्चा लाए? कहाँ ही हरामजादी कुलच्छिनिया? एकर जुर्रत कैसे परी, हैं? एको बार हमसे पूछी ना, अपने मर्जी के करिस ही। हाँ, अपना तो पैदा नहीं कर सकिस, अनाथ आश्रम से बच्चे के लाए कहिस रहा। भैया है, हम तो कही तो बहुत बच्चा इनका प्यारा है, तो इनका भौजी के घर से निकाल दियो। हाँ, बहुत बियाह गवन मिले, दूसर बियाह गवन कर लियो। हैं? आखिर बतावा ले हाल, भौजी के इतना मजाल होई गवा कि मने अनाथ आश्रम से बच्चा ले आवे। हाँ बेटवा, हमार बिटिया सही कहत ही, इनका भद्दरा उतार लियो, भद्दरा। हाँ, कि आइंदा कौनो गलत काम करे से हजार बार सोचे। हाँ, हैं? बतावा ले हाल, का कहबो? थू थू होई जाए आपन गाँव समाज में, यहाँ भाई पटीदार में, यहाँ बैठे न पइबो, हैं? कहिए कि पता नहीं केकर जात पात के बच्चा हुए ले आया है। आज तो इनका भद्दरा उतार ले, भद्दरा। हाँ, हैं? ये मोटकनों के इतना हिम्मत होई गए, अनाथ आश्रम से बच्चा लीन ही। कितना बार एका समझायन है कि अनाथ आश्रम से बच्चा नहीं लेबे, हैं? हमार होए खोए तो होई, नहीं तो कोनो बाते नहीं। ए अम्मा हे, देख भैया बड़े गुस्सा में गए हैं, आज तो भौजी के भद्दरा उतार ले हैं, मजा आई। हे अम्मा, यहीं रहा, हम देख के आइत है। अरे बिटिया जा, जा, बढ़िया मजा आई, जा, जा, अब तो कूटी गई हैं, बहुत कस के ना मार बेटवा रिसियान है। हाँ, आज तो इनका लथियाई डारे, ये भतरा काटो अपना नहीं पैदा कर पाए को औलाद, चली अनाथ आश्रम से बच्चा लई हैं। हाँ, बहाना देखो कैसे मारती, बच्चा पढ़ा पाए रोड पे इनका मिला रहा, नोखा में नहीं आवत जात रही, नहीं मिल गवा। मैं फैशन वाली बालम मिले बनिया, मैं फैशन वाली बालम मिले बनिया। चलो हमार बिटिया गई, हाँ, तमाशा देख के आई तो हमका बताई। हाँ, मजा आई, हमहू का सुन के आनंद आई। चंदा है तू, सूरज है तू, ओ मेरी आँखों का तारा है तू, ओ मेरी गुड़िया रानी। जीऊँगी मैं अब तुझे देख के, तू ही मेरी जीने का सहारा है तू। चंदा है तू, सूरज है तू, तू ही मेरे दिल की रानी है तू। मेरा चंदा है तू, मेरा सूरज है तू, तू ही मेरे दिल की रानी है तू। हे हरामजादी कुलच्छिनिया, केकर बाप हुए लेके आयु है? लेके जा जहाँ से वहाँ छोड़ी आओ। हाँ, अपना तो नहीं पैदा कर सकिन, हैं? अनाथ आश्रम से बच्चा लेके आइन ही। ये के कहत हम अनाथ आश्रम से बच्चा लाएन? अनाथ आश्रम से ना लाएन जी, तू खामोखा गुस्सा करे लागे। भैया देखियो कितना गुस्सा मा है, अब्बे तो भौजी का उठा उठा पटकी है, हमका तो मजा आई। हरामजादी कुलच्छिनिया, का हमार बहिनिया महतरिया झूठ बोलती है, हैं? के कहे तोका अनाथ आश्रम से बच्चा उठा, निकल जा हमरे आँखी के सामने। हाँ, हैं? तार हिम्मत कैसे पाए अनाथ आश्रम से बच्चा लिया? जी, हे जी, देखो, सही हम कहित है, हमार बतिया तो सुनबो, हमार बतिया सुनो। देखो, हुआँ हम आवत रहन कंडा लइके, तो हुआँ रोडिया पर पड़े रही, हमका तो ऐसे लागत है, कोई के बिटिया बिटिया रही हुइहैं, फिर बिटिया होई गए हुइहैं, तो छोड़ गवा हुई। हाँ, आए, देखो, रास्ता पर मिली, आए, तो हम उठाए लायन, रोवत रही बेचारी कि हाँ, कि हाँ। का कहा थी मलकिन? सड़की पर मिली है? हाँ, जौन अपने चकरोटवा नाई है, वही ठिना मिली है। हम अनाथ आश्रम से नाई लावे के ना। अब भगवान हमका, हैं? समय हो सकत है भगवान यहाँ लिखे रहे वही कि हमका मिल जाए, तो हम उठाए लाएन। तो ही बताओ, हम बेजा करेन, बेजा करेन? एक ठो मासूम बच्चा के जान बचाएन है। नान भरे की भूखी प्यासी में तड़पत रही, रोवत रही इतनी गर्मी में यहाँ, हैं? ए मलकिन, बहुत अच्छा करी भाई। हाँ, हैं? तब अम्मा और बहिनी हमरे झूठ बोली, हैं? ए मलकिन, हैं? देखो, हियाँ रहबो तो बच्चा सेफ ना रही। हाँ, हम तो कहते हैं कपड़ा लत्ता पैक करा, चलो निकल लिया जाता है घर से, हैं? कहूँ दूर रहा जाई। हाँ, अम्मा का वैसे नहीं अच्छा लगा है कि दूसरे के बच्चा ले आई भाई, हैं? देखो, बच्चा का कुछ कर सकते ही, बच्चा की खुशी के लिए घर छोड़ के जाए के पड़ी। अजी, बिल्कुल सही कहत हा तू, सही कहत हा। ये घर मा हमार बाबू सेफ ना रही, हमार गुड़िया रानी कब का कर दिए सासू अम्मा नंद रानी, जब से बच्चा लाएन हाथ धोए पीछे पड़ी हैं। सही कहत हा, कपड़ा पैक कर लीत है, निकल लिया जाता है। आय रे मोरी मैया, ई तो पासा उल्टा पड़ गवा। सोचेन ना कि भौजी का मारी कूटी जइहैं, भैया घर से निकाल देहैं। हाँ, आय? अरे का बोलत है, ये तो उल्टा होइगा। भैया उल्टा कहत है कि चलो भौजी से घर छोड़ कर। ला चली जल्दी से अम्मा से बताइत है। ठीक है जी, ठीक है, फटाफट रख लीत है कपड़ा, चलीत है। ए अम्मा, देखियो पासा उल्टा पड़ गवा। सोची रहा कि भौजी का भैया घर से निकाल देहैं, लेकिन ना, उल्टा होइगा उल्टा। अरे भौजी भैया का लेके कहत है चलो हियाँ से, हियाँ नहीं रहे का है, बच्चा ये घर मा सेफ ना रही। हे अम्मा, रोके के कोशिश ना करो, जात है तो जाए दियो भैया का यहाँ। हाँ, आखिर वो बिटिया खरती जौन इनका खून ना हुए, ये महतारी और बहिन से रिश्ता तोड़ के जात है। हाँ, इतना बड़ा इनका हुज्जत पड़ गा। का कही बिटिया, वाह रे बिटिया वाह, आखिर हमार बेटवा देखियो, वो जौन औलाद खरती जौन आपन खून ना हुए, ओकरे खरती हमसे रिश्ता नाता तोड़ के जाता है। दहिजरी पुतऊ जाए, आज से हमार इनके कौनो रिश्ता नहीं है। देखियो रे अम्मा, आखिर औकात दिखाई दिन भैया भौजी आपन। हाँ, देखो लइके जात है ये घर छोड़ के, वो बिटिया खरती, जौन इनकर खून ना हुए, कहूँ इनका पैदा करे होती, तब और पता नहीं कहूँ आसमान में यहाँ छूती। ए अम्मा हे, तू सबे झूठ बोली कि अनाथ आश्रम से हमार मलकिन बच्चा लाइन ही, हैं? अतना हमरी मलकिनिया से का जलन है, हैं? उ रोड पर यहाँ पड़ा रहा, ले आइस पालो पोसी, तो मने मन कोनो बेजा कइ दीस। भगवान का का पता यही मंजूर रहा हुए। हे अम्मा, देखो तोरे सबके लगे रहबे, तो जान लियो बच्चा का सेफ नहीं रही। हाँ, पता नहीं कब का कर दियो, हैं? तोरे सबके अंदर इंसानियत नाम के कोई चीज नहीं है। हाँ, यही से हम सब घर दुआर छोड़ के जाइत है, छपरे तरे रह लियबे, लेकिन तोरे घरे हमका नहीं रहे का है। अरे बेटवा वाह, आखिर असली औकात दिखाई दिहा, मेहरी के गुलाम हो। जा निकल जा हमरे घर से भवानी काटा। हाँ, जा वही बिटिया खरती, जौन आपन खून ना हुए, हैं? देखियो यहाँ एक दिन बिटिया तोरे लात मार के तोका छोड़ के चली जाए, भाग जे फरार होइ जे फरार, कौनो आशिक के साथ। हाँ, हाथ मल कर रह जाबो, न तोरे पास धन दौलत है, न कोनो प्रॉपर्टी रह जाए, न बिटिया तोहार रह जाए, समझो? अब आपन खून हुआ तो आपन खून खरती, हैं? पराया के खून खरती छोड़ के जाता है। जा भवानी काटा निकल, निकल अपने मेहरी का लेके। हाँ, दोबारा भैया ये चौखट दुढ़ई पहिया आयो ना मुड़ के, हैं? हम अपने माई का देखभाल कर लेबै। हाँ, तोहर कौनो एहसान फरामर्द के जरूरत नहीं है, समझो? आयो ना, हाँ, जब तोहर बिटिया ठोकर खा मार के चली जाए। अरे हमरी बहिनी वाह, बिटिया बहिन होइके तोहरे मुँह से ई शोभा नहीं देता है, हैं? तोहरे मुँह से ई अच्छा नहीं लागत है। ए बिटिया, ए बहिनी हमरे, तू लइ लियो धन दौलत, हमका कुछ नहीं चाही। हाँ, भगवान हमका लक्ष्मी हमरे सबके झोली में डाल दीनी, वही के सहारे जिंदगी गुजार लीन जाए। भले हमार औलाद ना हुए, यही हमार, हैं? भले हमार ना खून हुए, देखियो एक दिन नाम करी नाम। हाँ, जे जे कहत है ना, उनके मुँह में करिखा पोती, यही हमार बिटिया। चलो, चलो, हियाँ ना रहे जरूरत है। चलो जी, चलो। हैं? कोई बहस करे के जरूरत नहीं है। चलो, छपरक तरह रह लिया अपने बिटिया के लइके। मलकिन, चलो, हमार बिटिया हियाँ सेफ ना रही, ये लोग कसाई है, कसाई। वाह रे बेटवा, वाह। जौन महतारी पैदा करिस, ओकरे बारे में नहीं सोचो। हमका धक्का मार के चला गए। वो बेऔलाद खरती, बेऔलाद खरती जौन आपन खून नहीं रहा। आखिर असली औकात दिखाई दिहो बेटवा। सोचे ना हमार बुढ़ापे के सहारा बनी। सहारा के काहे हमके ठोकर मार चला गए। ए अम्मा, काहे रोवत ही रे अम्मा? काहे रोवत ही आखिर? हैं? देखो अम्मा हो, रोऊ ना, तहार बिटिया ही तोरे साथे, हम तोरे दुख सुख में साथे होबै। हाँ, हैं? जाता भौजी भैया के जाए दियो, कहियो अइहैं, हैं? तोरे गोड़े गिरिहैं, रोइहैं गिड़गिड़इहैं, उन्हीं सब जोने तान से गया है। सही कहा तू बिटिया, ए बिटिया, हमका छोड़ के तू ना जाए बिटिया, हमार बेटवा तो आपन असली रूप दिखाई दे, लेकिन बिटिया तू आपन असली रूप ना दिखाई। ए अम्मा, हम तोहका छोड़ के कब्बो ना जाब रे अम्मा, कब्बो ना। 10 दिन बाद। हेलो, हेलो, राहुल। हाँ डार्लिंग मोना, बोला और कैसन हियो? हैं? कब भागे के प्लान बनौती है? देखो राहुल, अब हमरे रास्ता क्लियर होइ गवा, कोई नहीं रह गवा है। हाँ, भौजी भैया रे उन्हों घर से निकल गए हैं, हमार रास्ता साफ है। हाँ, बस आज रात के फुर्र होइ जाबे, फुर्र तोरे साथे, समझो? अरे वाह डार्लिंग, तोहार तो दिमाग बड़ा तेज चलत है, भौजी भैया के अपने घर से निकलवाइ दियो। और का, तुसे प्यार करन है ना, हाँ, तो निभावे तो पड़बे करी। हे जी, देखो अपनी अम्मा के जेवर ओवर है, सब ले बटोर के, भौजी के जेवर गहना है, ये सब रखा है, सब ले बर आए, फिर हमहू तहू ना चला जाए घूमे, हाँ, लॉन्ग ड्राइव पर चला जाए, लॉन्ग ड्राइव पर। ओके डार्लिंग मोना, तुहार तो हम इंतजार करीता है, जल्दी से बस रात हुए जाए, हाँ, बस हमरे पास तू आई जाओ, फुर्र सनी, हैं, हमहू तू चला जाए, एंजॉय करा जाए। हो, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, यहाँ वहाँ जाऊँ मेरा दिल घबराए, न जाने कहाँ दिल खो गया। हो मोना जी, मुझे तुझसे प्यार हो गया। अरे देखा, सही मौका का इंतजार करती रहन। हाँ, अब रास्ता क्लियर है, साफ सुथरा है, बस। हाँ, आज रात के फुर हो जा, फुर तुम्हरे साथे। ठीक है डार्लिंग, हम इंतजार करबै। बिटिया, हे बिटिया, बिटिया कहाँ गई? ले आ बच्चा खाए एक रोटी। जी अच्छा ठीक है, रखित है। आए अम्मा हमार घर बुलावत ही, ठीक है, तब खाना वाना दे दी अम्मा का, तो बाद में फोन करबै। Okay Mona darling, bye, miss you to, रात का इंतजार करबै। बाय टूटू। हाँ, मैं चली, मैं चली अपने साजन के, हाँ, मैं चली, मैं चली अपने साजन के द्वार, मैं चली। जौने दिन का इंतजार है, उ दिन आइ गवा। हाँ, भौजी भैया है नहीं, रास्ता साफ है, रात के फुर हो जाए का है। हाँ। अब जल्दी से नहीं चली जाइत है। हाँ, निकल लेत है हियाँ से, फुर हो जाइत है, फुर। चली मैं चली अपने साजन के द्वार मैं चली। जल्दी जल्दी निकल लीत है ना, एकरे पहिले अम्मा उठ जाए। हाँ, अम्मा आराम से सोती हैं, हम जाइत है, इंतजार करत है, इंतजार। इतना देर से बैठी हन, लेकिन हमार बिटिया अभी तक नहीं आई। ला जा देखी तो अंदर आ, हैं? कितना देर होइगा, मने 8 बज गवा, चाह पानी नहीं लेके आई। बिटिया, ए बिटिया, बिटिया कहाँ गयू? ले आओ बच्ची चावा पी। इतनी देर से आवाज मारी था, लेकिन बिटिया हमार निकली नहीं। लाओ जाए हम ही देखी, लागत है तबियत तो नहीं खराब है। आए, ये हमार अलमरिया कैसे खुला है? बिटियो हमार नहीं है। अरे मोरे मैया, ये का होइगा? हमार बिटिया, हमार बिटिया कपड़ा उपड़ा नहीं है, हमार जेवर वो सब कहाँ लेके चली गई? अरे मोरे मैया, हे भगवान, का कइ डारन? जौने बिटिया पर घमंड करे रहन कि हमार बिटिया कामे आई, वो हमार बिटिया लात मार के चली गई, चली गई। पतोहिया रही तो पतोहियो का हम घर से धक्का मार के निकाल दिया, कहूँ के नाहीं रहि गए। अब बुढ़ापे बेरिया हमार सहारा के बने? अब कहाँ अपने बेटवा के ढूंढी पतुआ कहीं हम? आय, हमार पतोहिया अच्छा करिस रहा, कौनो बिटिया पड़ी रही सड़क पर तो ले आइस रहा। हमहिन गलत करन, हम बहुत नाइंसाफी करन, यही के सजा भगवान दीहिन। हे काकी, काकी हो, देखे नहीं है पतोहिया, का होइगा बच्चा, का होइगा? हे काकी, पता है, पता है तुमका, रतिया के ना तहार बिटिया एक ठो लवंडा साथे भागी जात रही, हम देखे ना बैग वैग लादे रही। सही कहते हो पतुआ, सही कहते हो, हमार चीज जेवर, अपन कपड़ा लत्ता सब लेके चली गई। जौने बिटिया के हम कहना कि सहारा बनी हमार बुढ़ापे बेरिया, वो बिटिया चली गई, फरार होई गई कोनो लवंडा लेके। काकी देखो, आप बड़की जिज्जी कहिया घर से भगाए दियो रहा, वही का फल तोहका मिला है। देखो बड़की जिज्जी बहुत ठीक करी ना, कोनो बिटिया रोड पर मिली उठाए लाइन अपन बच्चा समझ के पाले पोसे खरती, हैं? और तुम का करी ओकरे बदले में यहाँ, हाँ, हैं? ओकर उनका घर से निकाल दिहु। देखियो तहार बिटिया, जौने बिटिया घमंड अभिमान करे रही, वो बिटिया चली गई लवंडा लेके। हाँ, अब अकेले जरो मरो, बुढ़ापे सहारा कोई नहीं रहेगा। सही कहा था पतुआ, हमार पतोहिया का जनी कहाँ भटकत हुए बिटिया लेके। हे भगवान, हम का कइ डारेन, अपने पैर खुद कुल्हाड़ी मारेन। हमका नहीं निकाले के चाहिए बेटवा पतुआ का घर से, बिटिया के कहे मुहाव। ए काकी, अब रोए गाए कौनो फायदा नहीं, जब चुड़िया चुग गई खेत। हाँ भैया बाबू बहिनी हमरे, देखत हो, हैं? बिटिया फरार होइ गई लवंडा लइके, हैं? पहिले तो कहिस कि हम तहार सहारा बनबे, देखियो ऐसे हुआ तो है, हैं? पतोहिया का यहाँ बेटवा का अलग कर दीन, घर से भगाए दीन, पता नहीं कहाँ गई, हैं? अब इनकर के सहारा बनी, के एक रोटी बनाई के दी? अब अपने बूते मरिहे जरिहे, चूल्हा फूकिहे खुद। आप लोग का स्टोरी कैसा लगा कमेंट जरूर करी, जे चैनल पर नए हो सब्सक्राइब कर लिहा। और अनीता कार्टून 43। अब हमका कोई नहीं रहेगा, बुढ़ापे बेरिया क सहारा कोई नहीं रहेगा, का कइ डारेन।